देख लो बहिनी, देख लो कि एक्को काम धंधा सुझात ना, एक्को काम धंधा ना सुझात, ओकर एक्को तिरुन न तोरे के मन करत है। ई का या बहिन हमार गाय ना दूहली है? आ, तब ती पाँय पाँय चिल्लाती बा, भो भो हम देखत है, हम समझे न पौनी काहे चिल्लाती बाय। अक्का देह बा, दुइया हाथ गोड़ बा, कहाँ कहाँ खटी, कहाँ कहाँ खट के मरी, खेते में खटी, घर में खटी, एक्को समझ में ना आवत बा हमरे। बतावा, हम खेते बारी चल जाए, खेते बारी मन का काम करे, त हमार गाय बिलाइ जाए, हमार बछरू बिलाइ जाए, अबहिन तक दूहली ना हमार गाय बा। बतावा, केकरे घर का है कुल एतने अपने मन के, जतने मन के ई ललकी भइल बाय। अरे हमार ललकी का देवरानी बा कि दुश्मनी बाय, दुश्मनी फेली बाय, एकरे आगे दुश्मन झंखी मारे। अबहिन दुआरो ना झारा बटोरा बाय, अबहिन दुआर ना झारा बटोरा बा, का करे ले घरे रह के? आज के बाद अब हम घरे रह, खेते मुँह जाई काम करे। खेते मन का काम करत करत देही मन का हड्डी गुड्डी कुल मान जाले, आ कदम से हिम्मत ही ना रह जाले। घरे आवत थरास चापी लेला, लेकिन ती के कौनो फरक ना पड़त। एतनी बेर गेहूं में एकदम बथुआ जाई मटर जान के बना ली, एकदम से एतना अज्जर लागल बा खेते में, ना जाब खेत ना साफ होई, गेहूं एको छटाक ना होई। खाए के चाही 10-10 रोटी, 20-20 रोटी। बतावा, देखत हो दीदी बहिनी लोगन, एकदम से हमार गाय बच्चा एकदम खाए खातिर हाथों पत्त लागल बाटे। खेते मन से हम एतना मोटरी मोटरी बथुआ जाई उखाड़ उखाड़ी ले आवत बाटी, बाला त छांटत बाटी, एन्हे के उठा के डारे भर के ओकर हिम्मत ना रह जाली कोयर। का करे, एकदम से ओकर हमार नंदिया ससुई ने ओकर एकदम मना बढ़ाए नवले बाटी ने, ओकर मरदा जौन बाय चढ़ी ले रहे अपने माई बहिनिया के ऊपर, जो कुछ बोलैनी। अकटी हमार मरद बा अकलोल बकलोल, एकदम बोका चोदा, कुछ जानी ना पावत है। हमरे मेहरारू साथे कुली काव करती बाटी नी। कहिया से हम कहत बाटी, कहिया से कहत बाटी, अलगे होई चला हम लइके, हमरे एतना जांगर ना बा, हम एतना ना खटी पाइब घर में बहरे। पता न कान कौने रसदी पे परल बा अपने माई बहिन के लइके। हमार चलत हम कहिया अलग होई जाई। का करी, मजबूरी बा थोड़ी, हमरे पैसा बा, ओकर मर्दा ढेर कमाला त चाहे जौन भुजाई दे। कह के गए रहली है, कह के गए रहली है, तनकी दुई आटा पुइरवा खोल के फैलाई दी है, आई त बालब। अबहीं पुइरा ना देखा फैलावा बाय। कमर काम से सपरी, अको काम से सपरे वाला ना बाय, न घर में करे मांगती, न बाहरे करे मांगती। जेठान है तनकी जेठान की नहीं रहा, कबे से तोहर टबर्रा सुनत बाटी, जब से खेते से आई हूँ टबर्रा टबर्रा बोलत जाती बाटू, बहुत बर्दाश्त करे भइनी तोहर टबर्रा। हमें टबर्रा का बोलत बाटी, उहे त कहत बाटी अबहिन तक एह जुल्ले अबहिन हमार गाय ना लगली बाय, अबहिन ले गाय ना लगवले बाटी, उहे त कहत हईन टबर्रा ही होई गया। खेते हम जाए के चार कियारी लहसुन गोड़ियाए के आए गई है, अबहिन तो झाड़ू बटोरा ना भयल बा, अबहिन गाय ना दूहे बाटी, अबहिन आगे बाफी ना बरली बाय। देखा तखी न हो, तुम्हें दूध दही माठा ज्यादा ही ताला। का करब हम गाय दुही के? कुल जतना दूध रहल अकेले मड़िया के पी जाए लू, अबे रोटी पाँच ठी सानी के। हम तो दूधे के एको ठोप ना पाइला, जतना रही कुल एकदम हुरी जालू। कान केतना तोहरे अधौरा में अटाला दूध दही, कान केतना तुहे निक लगाला। हमें तो कुल खाबा करीला, हमें तो लोटा लोटा भर के ले जाए के अपने खटिया के मुड़वारी के चोरवैबे करीला। का करब, जब ना देबू तू कुल पी नइबू तो चोरवैबे करब। तोहर पेट ढेर के बड़ा बा, अपन जल्दी जल्दी पी नवैलू, हमें अपन काम धंधा कई के आराम से पियब। बड़ा तो कमवा धंधा करैली, वह चूल्हिया में ना जाए तो चूल्हिया मन का चाहे जवन कई दे, नहीं झाड़ू अगना बुहारा, भैंस के देखभाल काम हमार, खेते बारिश लइके। अब वहू तो तिसरिया बीमार रहबी, आ तिसरिया तो चूल्ही के मुँह देखाई के पड़ी जाला। उहे खाना बनाई बहुत काम काम रहाला, खाना इतने मेहनत से बनाईला रानी मोरी, इतना रोटी बो बो धारीला कुल खाई ना वैलू। हम तो खा ना लेता तो अपन बेटा अपने माई के हम धई के आई बाटी, अपने अम्मा के हेन तो खाबे ना करती, सूंघे ली खानवा के। खाब काहे ना, इतना करत तो खाब काहे ना? अब काहे हमें कहा ली रे? ज्यादा बोलबी ना देबा ये जुल्फिया उखाड़ के पटक देबे। ऊपर से काम धंधा एको तिरुन तोरई के ना, खाली लड़ाई के कह दिया। आजकल अपने जेठानी कौनो कुल मायने हन रखतीन। हे दखिनो, तो अपने देवरानी माने कुछ समझैलू, सोचैलू हरदम हमरे इशारा पे नाचे। हम आजकल का देवरान बाटिन, पुराने जमाने के देवरान ना बाटिन कि तोहरे इशारे पे नाचबे। देखत हो बहिनी लोगन, देख लिया, ई हमार देवरानी बाय, हमारी अम्मा फेल भई बाय। हमारी अम्मा जैसे हम दखिनहिया, दखिनहिया बलावैले, वैसे ही हमार देवरानिया हमार नाव लइके बलावती बा। बतावा, कौनो अहम इज्जत रह गई बा? अहम इज्जत बनावे खातिर ने आपन मुँह चुप रखे के पड़ाला। जैसे तू पाय पाय फाय फाय बोलत हो, चिल्लात बाटू ने गटैया ओलारी ओलारी। वसना बोली जाते, जब से खेते से आइल बाटू, एकदम धई के बर्रती बाटू। ना बनाई त का करबू हमार? ना बनाई दे, अक्को कुछ ना काम करब, का कई लेबू तू हमार? हम तोर का करे भर के बाटी, जब तोर सासु ननद तो अपने मर्दे के अपने बस में करे बाटी। हे दखिनो, तू काहे न सासु ननद अपने मर्दे के बस में कई लिए तू? जब से आइली बियाहवे, पता न कौन कौन जादू मंतर लइके आइली, कुल इनके फूँकि के पियाइ देहली है, तब से कुल ललकी ललकी के नाम जपैन। तब से घर वाले भुलाइ गए ना हम्मे कि हमरे घर में एक दखिनहियो रहैले, हमार बड़की पतोहियो रहैले, जवन कि हमरे कहियो काम में आई, जवन कि पहिले करती रहली है। तोहार उहे चलिए बाय, ये तोहार जौन मुँह के बल्लोचवा बाय ने, ये तोहार कत्तो न रहै देई, केहू के मन में प्यार ना जगा पाई। जगाइ ले, जगाइ ले तो सबके मन में प्यार, हम यही से ठीक बाटी। बूढ़ा ना आज बाटी, आज तोहरे ढेर बाती आवती बा, आज तू ढेर बोली बोलती बाटू। बूढ़ा रानी तो ना है, अब जिया नहीं करती। का हम बूढ़ा से डराइला? का हम बूढ़ा से डराइ जाब? बूढ़ा का तो तोपी है, हमें दाग दीहैं, दखिनहिया मरि जाई। हमें केहू में दमी ना है कि हमें दाग देई, हम मरि जाब। हमें तो पतो ना, हम सबेरवा गइल बाटी खेते में कि बूढ़ा हइन कि ना हइन। तब त करकच मचाई, तब त कौनो काम धंधा ना करे बाटी। आज बूढ़ा ना हइन तो तब खाना पीना ना बनौली है, आज बूढ़ा ना हइन तो। हे दखिनौ, ज्यादा तो पिटी पिटी बोलत बाटू, कब्बे से तोहार बात सुनत बाटी। अब देखा, सुने के मन ना हमार कहत बा, अब तो मन कहत बा तुहे धई के ने दू चार मुक्का दई देई। हे ललकी, हमें मारे के धमकी मत दीहे, हमरे से बड़ा लड़ाकू ना होबी, हमें मारे आईबी ना तो हमहू दई दे दू चार ठी। चला तबे आज होई जाए, आज देखी जाए के सबसे ज्यादा जबर बाय। जे जीती तेके काम ना करे के रही, जे हारी ते कुली काम करी। अरे दादा रे दादा, अरे बापा रे बापा, आजकल के देवरान के देखा कुली, कैसे हमसे बाझे लड़ाई के कहती बा काम धंधा करे के मारे। आ केतनो ना अबहिन ओकरे एको लइका बच्चा ना बाटे, हमरे दू ठी लइका बच्चा होइ गइल बाटे। अब तो हमसे कमजोर त रहबे करबे, उ तो हमसे जबर भइगे बाय, दूध माठा कुली दही खाई के। आज ना अबहिन, जब बूढ़ा आ जइहैं तब बूढ़ा के सामने होई मुकाबला, के हारी के जीती, बूढ़ा फैसला करिहैं। चाहे जब तू कर दखिनौ, हम हरदम तैयार बाटी तोहसे बाजै खातिन। अरे बहिनी, त कह देहली ने कि आजकल का हम देवरान बाटी, हम मान गईनी त आजकल का देवरान बाटी, झोटा जेठानी को उखाड़ के मारे खातिन तैयार बाटी। ठीक बा, अब बिहान बूढ़ा आ जाए त बिहाने फरियानी हो, या बिहान मिलिया तब हमसे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो को ज्यादा से ज्यादा अपने नात रिश्तेदारी में शेयर करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।